नहीं दीदा, बर्तन चौका हुई गया, खाना बनाए की तैयारी हुई रही है। कैका फोन है? दीदा फोन है। हाँ कंचन। बियाह के एक साल होइ गया, अब तुम्हार मनसवा तुम्हरे कंट्रोल में नहीं। अब अपने महतारी बाप की बात मानना। अरे जाओ बहनी, पता नहीं कसर तुम का कर रही हो। नहीं देखा, देखा, ये बतावा है, ट्रिक बतावा, बिल्कुल सटीक काम कर दिए है। यह ट्रिक तो हमरी अम्मा हमका बताए ना है बिटिया। देखा तुम्हारा बप्पा कैसे हमरे आगे पीछे टहलत है, ब्याह के 3 महीना बाद ही। हाँ, यो अच्छा बताओ, का बीमार आजार होती हो? हाँ? हाँ, बीमारी आजारी के बहाना करो, कबो सर दर्द बताओ, कबो पेट दर्द बताओ, है ना? हाँ, और सुनो, जब शाम के यहाँ टट्टी जावा करो तलाए, तो हुआँ पता करो अगल बगल कोऊ मरिगा होए, वहके विषय में जानकारी ले लियो। हाँ, बताओ हमरे भूत लागे है। हाँ, लेटा करो, काम धंधा ना करा करो। और एक काम और करो, सुनो, जो जब जब तुम्हार मनसवा हुआँ काम से आवे, हाँ, तो एका टेंशन देओ, जितना टेंशन में रही उतना तुम्हारे लिए भला है, ओका टेंशन में रखो। अच्छा, यो बताओ, तुम्हारा सर वर दाबत है कि नहीं? हाँ, जब सर दबावा करो तो बताओ, कह दो, हमार पैरों पता नहीं कैसे फाट जा रहा है, बड़ी फाटन है, है ना, पैरन में यहाँ बहुत दिक्कत है। तो हाँ, तो कहीं दाब देगा तो मना ना करो, पाँव में दबवा लेओ, ठीक है? जितना इनका कंट्रोल में रखो बिटिया, उतना सही है। देखो, घबराओ ना, करवा आ रहा है ना? हाँ, करवन कहिया तुम उपासे रहे हो, ठीक है? लेकिन जैसे 12 बजे व्रत तोड़ दीनो, कोऊ बताओ ना, बताओ जरूरत नहीं। रुआरा वाला नमक घर में होई? रुआरा, ये पीसा वाला नहीं, जो रुआरा आवत है, और ना हो तो मंगा लेनो, ठीक है? वही नमक के यहाँ अपने मुँह का, वही मा तीन बार चूस के, वही पानी में डाल के, फिर तीन बार पानी में डाल दीनो गिलास में, अब का निकाल लीनो, वह पानी भी कौनो तरीके से जब मांगे तुम्हारा मनई तो एका पिला दीनो अपने दुल्हा के, ठीक है? हाँ, और फिर रात में यहाँ जब सो जाए करवा के बाद, जो तुम्हार करवा रहा है, वो करवा के खोपड़ी घुमा दीनो, ठीक है? हाँ, बिल्कुल शर्तिया है तो बिल्कुल 100% तुम्हारे पीछे पीछे जो कहियो वह काम करी, हैं? और अल्ट्रासाउंड राउंड कराओ, वहाँ घबराओ ना कि वहाँ लेके जा रहा, सर लेके जा रहा, अल्ट्रासाउंड कराई तो वहाँ कुछ निकली ना, ये वो। तो जब तुम जाइयो तो वो डॉक्टर होशियार हो तो ये जान जाती कि कुछ नहीं है, नौटंकी कर रहे, लेकिन वो खुद बतावत ही नहीं ना, समझो? हाँ, वो जान रही है, लेकिन बताइए ना कि तुम्हारे घर वाले तुम्हें मतलब बता दे। अगर बता दे हैं, उनका फ्री फंड में पैसा मिल रहा है, हाँ, तो वो उनकी कमाई होती है। तो तुम्हारे इतना से काम चलत रही, कुछ दिन बाद भी बेचारा तुम्हारा दुल्हा बिल्कुल लाइन पे हो जाए। परेशान खाली के चेहरे में तुम ध्यान रखो, खाली खुशी ना रह पाओ, जैसे आवे को काम काज से आ रहा पर टेंशन दो, टेंशन दो। और टेंशन दे, जब टेंशन में रहा है तो वैसे कहो कि टेंशन ना लो, का करियो, सब एक दिन सब सही हो जाएगी। तो यही तरह बिटिया करो, हाँ, इतना कर लो, फिर हमका बताओ जैसा तो हो। हाँ, ठीक है, ठीक है कंचन। हाँ, बाकी तो तुम समझदार रही हो, हमारी बिटिया हो, हाँ, इतना जानी तो तुम पूरा कंट्रोल में कर लेव। और ई जौन आवा करे, बीमार वार रहा करे, इनका ज्यादा खाए वाए बनाए ना देवे अपने सास वास में। हाँ, इनके चक्कर में ना पड़ो, अपने मनसा कंट्रोल में कर लेव, सब कुछ तुम्हारे कंट्रोल में होई। हाँ, कोशिश करो जितनी जल्दी हो जाए अलग रहो। बना बना थोप थोप सबन का देहो का। आओ, खाना पीना खा रहे हो आराम से, टेंशन न लेव, आराम से खाओ खाना। हाँ, जब व्रत व्रत कहा करो, व्रत बतावा करो, हम व्रत रहे तो लेके खा लेवा करो अंदर, अंदर सब लेके वो कुछ धरे रहा करो पहले, ठीक है? एक बक्सा में ये जौन बक्सा है तो ले गई वो दिन ना है, वह बक्सा में अपन धरे रहा, ताला लगाए रहा करो। ठीक बिटिया, धरी, तरोई छीली जाए ना। हाँ, सुमन कहती हैं, चूल्हे कहती हैं। ठीक बिटिया, ठीक। हाँ, हाँ, रो ना, धरो फोन, फिर बताए कोनो बात हो तो। ठीक, ठीक।